काटी जवन ही नाई, उ भतार काटी खाली बिटियन के मुँह देखत ही, खाली खाली बिटियन के मुँह देखत ही। पतोहे के कौनो रवे रतीजा नाई है कि रवे भौ हुए, कौनो कदर नाई करत ही कि कौनो कदर कइले भतार काटी। दिनौ रात, दिनौ रात वही कामे मा भिड़ाए रहत ही भइया। लेकिन तू देखते हो, तनिक भर बठिया के बदा नाई होत है। आज जब कहि दिहन कि या बूढ़ा, हमें दइ देउ 500 रुपया, जाई हम मिठाई लइ आई, भइया घरे जाए के नइहरे, रक्षा बांधे खातिर, रक्षाबंधन ही आई गवा है, लेकिन भतार काटी झगड़ा कई के पेट भर दिहिस। ए अम्मा, जनमवे के दाई अभागिन ही। ठीक है, भइया भतीजा के इज्जत किही नाई, त का करिही? बप्पो लोगन के इज्जत नाई करत ही, खाली बिटियन के अपने मुँह देखत ही, उ तो हम देखते ही नहीं। अरे ललका, तू अबहीं बैठी ही हो, नाई चलबा मिठइया खरीदे दादा? या बहिनी दखिनाही जीजी, काव कही हम, काव कही, उ बुढ़िया भतार काटी जवन नाई ही, कहत ही नाई है, तब जाई हम तुहे खातिर बिकाई जाई। हैं? बताओ, रोजे त्योहार परत है, भाई बहिन के त्योहार रोजे आवत है, तू ही बताओ दखिनाही जीजी, बताओ मने, ई भतरा काटी यही मेरवा हमरे सथवा तपत ही, ई नाई है कि हँसी खुशी से नइहरे पठाई दिए। कब्बो नाई पठाइस, रक्षाबंधनो के दिने नाई पठाइस कि रक्षाबंधन के दिने पठाई दिए। हे ललका सुनो, चले के होए तो चलो, नाही तो दुनिया के मक्करबाजी काम ना करो, ठीक है? मक्करबाजी काम हमरे नाई नीक लागत है। दखिनाही जीजी, अम्मा हमरे दिहे रही 500 रुपया, चोराई के रखेन है। आ चलो नाई है वही के ले आई थन मिठइया। काहे नाई जाबे, हैं? काहे नाई जाबे? आखिर हमरे दुइये भयवा तो हैं। साल भर में एक मर्तबा परत है, तो भतार काटो के रोके से हम रुकब? नाई रुक सकी थन। चलो। या अम्मा, कहूँ बप्पा जान पावे तब गरियावे ना दादा। हमरा इहे डर लागत है कि मार देते तो अखिया उखिया कुल फूट जात है। ए कलुआ, तोर बप्पा अइहें पूछिहें तो कहि दिहे कि अम्मा गई ही मिठाई खरीदे। रक्षाबंधन है ना, वह रक्षाबंधन खरीद के लइहें और मिठाई खरीद के लइहें। मामा खिया जइहें रक्षाबंधन बांधे। ठीक है अम्मा, ठीक है, तू निश्चिंत रहा, हम कहि देबे बप्पा से। जाओ, जाओ, चली जाओ, खरीद लाओ। भैया तेरे अंगना की मैं हूँ एक चिड़िया रे, भैया तेरे अंगना की मैं हूँ एक चिड़िया रे, रात का बसेरा है, रात का बसेरा है, सुबह उड़ जाना है, रात का बसेरा है, सुबह उड़ जाना है। भैया तेरे अंगना की मैं हूँ एक चिड़िया रे, रात का बसेरा है, सुबह उड़ जाना है, रात का बसेरा है, सुबह उड़ जाना है। हो भैया तेरे अंगना की मैं हूँ एक चिड़िया रे, रात का बसेरा है, सुबह उड़ जाना है, रात का बसेरा है, सुबह उड़ जाना है। अरे, एतना काहे दिल छोट करत हिउ, हैं? कहूँ नैहरे जाए के नाई पइबो? बराबर नैहरे आवत हिउ, जात हिउ, तब्बो दिल छोट करे लागी हिउ, हैं? काहे दिल छोट करे लागी हिउ, है? देख लियो भाई, एक बात कान खोल के सुन लियो, रक्षाबंधन के दिन केहू पचन के, केहू पचन के मिठाई उधार दिहो ना। उधार लइ लीहैं, लइ जइहैं अपने भइया भतीजा खियाए दीहैं, ओकरे बाद में पैसा मंगबो त कहिहैं अबहिन नाई है, आगे लइ लिहो, पीछे लइ लिहो। अरे ठीक है, यहाँ से तू निश्चिंत रहो, इतना चिंता करे की जरूरत नहीं है। आखिर नवा नवा मिठाई के दुकान खोले लीहैं हम रक्षाबंधन के दिन, तो उधार चला दीबे तो हमन के खर्चा कैसे पटी? अरे जीजी, मिठाइया के दुकनिया खोल लिहू है हो? हाँ, खोल तो लिहन है, लेकिन भाई एक बात कान खोल के सुन लिहो, एक बात कान खोल के सुन लिहो, मिठाई पे केहू का व्यवहार नाई किहन है कि केहू से व्यवहार किहन होई। अरे जीजी, तू मिठाइया खातिर काहे इतना धमकी देत हिउ दादा? पैसा लेबो कि जान लेबो? हैं? पैसा लेबो कि जान लेबो, बताओ हमें। देख लियो, अबहीं बहनी बट्टा नाई भवा है, और उधार ना मांग्यो, ठीक है? कि उधारी मांगे लागी, उधारी मंगबो तो का पता चली कि हमरे बिजनेस में घाटा लग जाई, तो उधार हम नाई दे सकित हन। बतावा जाए, बतावा जाए, का चाही? कवन मिठाई चाही? हैं? बर्फी चाही कि छेना चाही कि रसगुल्ला चाही? कवन मिठाई चाही, बतावा जाए। पैसा तो लइके आए नहीं रहा, वहाँ से कहेन रहा कि जीजी दुकान खोल लीन है मिठाई के, तो ना ये रक्षाबंधन के दिन 1 किलो लड्डू लइ लिया, ज्यादा नहीं। तो जीजी यही मेर के डरवावत ही कि इनके दुकनिया पहिकी भाग जाओ। हे जीजी, भगाओ ना अपने दुकनिया पहिकी हो, दइ दियो 1-1 किलो लड्डू, अपन नाई है लइ लिहो आगे पीछे पैसा, कहूँ गउँवा छोड़ के चली जाबे दादा, आज हमरे चीन्हा चोर होइ गया है ना। ना, ना, कतही नहीं होइ सकत है। मने ई बताओ कि अभी बोहनी ना बट्टा, ओकरे बाद में तोहरे पचन के हम उधारे दे दी? ना दे सकित हम। भाई, केहू ना केहू के तो पैसा देही के परी, बगैर पैसा दिहे हम ना दे सकित हम। जाओ दूसर दुकान देख लियो, जाओ। कौनो जरूरी नहीं है हमरे दुकानिया पे आओ मिठाई खरीदे। एक के दुकान मिलत है तोहरे पचन का? हाँ? ना खोले होई तब कहाँ से ले आउते उधार? ओहो, सुबेरे सुबेरे समय है, ऐसन नाई केहू भगावे के चाही। मने भगाए देबो कस्टमर के तो का बिकाई? हैं? सड़ जाई मिठाइया कि बची? का बची वहनी? देखत ह भैया, जैसे कहावत कहा है कि ना बझरी कहाय गोस, ना तुड़के कहाय दुआस, वही मेर के हाल है। मोटका जीजी से और हमरे दोनों जन से केतना जमत रहा, केहू ओका सोच नहीं पावत रहा, लेकिन आज मिठाई दुकान खोल लीन तो वैसन भगावत ही कि जैसे लागत है कि वो मनई मा नाई ही और ना रही है मनई मा। जो कहूँ चार पैसा कमाए लागी तो फूले नहीं समइहैं कि फूले समाई जाए। अरे जाओ ललका जीजी, का वहीं पीछे तू परेशान ही? चलो दूसर दुकान देख लिया जाए, कहूँ यही दुकनिया पे खाली उधार मिलत है। हो, मैं मछाड़े बाबा खोले हैं दुकान, चलो वहीं से कह दिया जाए, ओकरे बाद में 2-2 किलो चाहे 4-4 किलो लड्डू लियो, कौनो दुख नाई हुआ थे वन्है। और यन्है, ये भतार काटा दुकान नाई खोल लीन ही, उतना। अरे नाही जीजी, आज के दिन ना गरियाओ, केहू के ना गरियाओ जीजी, रखना ही, केहू के नाई गरियावे के चाही। नाई दीहैं वनके सामान हुए तो का करबो? हैं? रोक लिया बो। चलो दूसरे दुकान पे ले लिया जाए ललका जीजी, ना रुकाओ यहीं। चलो, वका देखी थन भतार काटी मोटकी भैंसिया के, तो हमार पसर भर खून घटत है।